हेलो, हाँ चुलबुला क माई। हलवा उठले बाद में किहा, पहिले ई बतावा कहाँ हया तू? चौरा पिसाया, इमलिया लिहा, चिनिया शक्करिया खरीदे कि नाई? हाँ, हाँ रे चुलबुला क माई, चाउर आउर सब पिसाए ले हई, चीनी शक्कर सब ले ले हई, आवत हई बस। यही जमुनाही बगिया के लगे पहुँचा हई, बस अबहिन वाला हई। जल्दी से फट से कुल सामान लेके आवा, कब से हमरे सब यहाँ अगोरत हई, अबहीं तक इनके कौनो पता ही नहीं ना। हाँ, हाँ, बस आ गए रे चुलबुला क माई, बस थोड़के देर लागे। 4 घंटा होइ गए इनका गए सामान लावे, अबहीं तक ये सामाने लेके नहीं लौटे। अरे का भा दीदी? अरे बहिनी, वोनहीं तोर जीजा टीजा जवन है, भिनौखई से गा है चाउर पिसावे, इमली चीनी उनी लावे, पना बनावे ताईं, अबहीं तक आए नहीं। का जानी कब अइहैं, तो पना बने, कब खावा जाए। हाँ दीदी, बतिया तो सही कहती है, हमरे बहुत तेज भूखिया लाग गई बा। अरे बहिनी, भूख के तो पूछू ना। अरे मारे भूख के रहाइस ना होत बा हमें। हम तो कही ऐसे बढ़िया खाना वाना बनाए ले होई तब। हाँ, ओकरे बाद जब पना टना बना तो देखा जात। का बताई भइया, आज हमरे घरे पना बनावे के प्लान रहा। सब सामान लइ लिहन भइया, लेकिन का बताई, मेन चीजिया मिलबे नाहीं करी। हाँ यार, इमलिया नाहीं मिलत ब्या। बतावा जा भइया, बिना इमली के पना कैसे बने? का बताई भइया, बड़े दिन बाद पना खाए के मन बना रहा। अब ससुर इमली नाहीं मिलत बा। का बताई, कैसे जाई हम घरा? अब बिना इमलिया लइके जाब, तो मटकी भाई छोड़े ना हमें। हाँ भइया, काहे से घरे बताए काहे रहन चुलबुला क माई से कि खाना वाना ना बनाइस, जात हई चाउर पिसाई लाउब, इमली ले आउब, चीनी उनी ले आउब, आराम से पना बनाइस, वह पना खावा जाए मजे से। ये भगवान, अब का होए, हमरे घरे पना कैसे बने भइया? आ बुढ़ऊ, कोरोना होइगा का तोहरे? अरे नाही बेटवा, हमरे कोरोना होए, तुहू जस बात करता हा। कोरोना सार हमरे आरी बगल ना भटक सकत, तू कहत हा कोरोना हुआ का? ऐसा हो बनवारी भइया, ई बोरियो में का बांधे आ पिछवा? झोरा ओरा बड़ा टांगे निकला हा। अरे यार सुखवा, ई चाउर पिसा के लेके आवत हई, आज पना बनवइया रहन बे। पना बनवइया रहे भइया? अरे बेटवा, ठंडी पना खाए के मजा ही अलग बा। हमहू अबहीं तोरवाइन के तो बनवाए रहन पना, अब खाएन भइया, बड़ा मजा आवा, बड़ा। ए ठंडी में जे खाए पना, वह रहे बना। अरे छेदी काका, हमें तो लागत बा हमार पना खाए के सपना सपना ही रह जाए। अरे काहे बेटवा, जा सामान वामान लइ लेहे अहा, जा बनवावा बढ़िया दुल्हनिया से, और खा बढ़िया मजे से पना। अरे छेदी काका, पना में जौन मेन आइटम परत उ मिलबे नाहीं करी, इमलिया मिलबे नाहीं करी, पूरा बाजार ही डरान कहूँ नाहीं मिली। जा बेटवा, तुहू इमली के चिंता करता हा। अरे इमली तो महन्नो यहीं फरी बा, दर्शन दीन के पेड़वा मा। अरे फुरे हो छेदी काका? हाँ, फुरे हो। हाँ, हाँ, बनवारी भइया, छेदी काका सही कहत हैं। एक दिन तो हमहू तूर के लइके रहन उनके पेड़वा मा से। अरे छेदी काका, तो चलते इमलिया तुरवाई देते हमरी ताईं। चल बे सुखवा, तहू यार तुरवाई दे इमलिया हमरी ताईं। ए बनवारी बेटवा, इमली तूरब बहुत खतरनाक बा हुआँ। हाँ, उ दर्शन दिनवा जान लिया, राउंड मारा करत है। अरे छेदी काका, कौनो जुगाड़ लगावा, इमलिया तुरवाई दिया हमरी ताईं। अरे इमली लइके जो ना जाब तो हमार मेहररुआ बहुत मारे हमें, पना क जगह ही बेलना खवाए हमें तो। अरे बनवारी बेटवा, चला ठीक है, तोहार इमली हमरे सब तुरवाई दिया जाई। पूरे छेदी काका, अरे हमें पूरा विश्वास रहा तोहरे सबके ऊपर, तोहरे सब हमार जिगरी दोस्त हुआ, जरूर हमार सहायता करबा। चला, चला जल्दी से इमली तुरवाई दे भइया। इमली तुरवावा जाए बेटवा, लेकिन एक ठी शर्त यह है हमरे सबका। अबे सुखवा। हाँ छेदी काका, इमली तुरवावा जाए तो पना खवावे के परे, कह दिया बनवारी से। इन्हन सारे हाहा जौन है, इन्हन वह कहिहैं अब्बे कि पनवा हमहू खवाया। तो बेटवा, इमली तुरवावा जाए हमरे सब, तो ओकरे बदले में तुहें हमरे सबका पना खवावे के परे। हाँ भइया, पना हमरे सबका खवाया। हाँ, ज्यादा ना खा जाए हमरे सब, चिंता ना करे तू। हाँ बेटवा, एक एक कटोरा पना हमरे सबका खवाया। हाँ, सारे हमें पता रहा, तनन हाहक जात एक कटोरा का सारे जब खाए लगबा तो सारे दो चार कटोरा से कम ना खाबा। मंजूर होए भइया तो बतावा, चली तुरवाई इमलिया। अब का मंजूर ना मंजूर करे के बा? अरे सारे फंसा तो हइये है हम। चला अच्छा इमलिया तुरवावा और पना खवाई दे तोहरे सबका। चला चला बेटवा, जितना कहबा उतना इमली तुरवाई देब। एस करा बनवारी बेटवा, ई साइकिलिया यहीं खड़ी कइ दिया और हई झोरवा यहीं लइ लिया जाना, यहीं भर के पूरा फुला फुल लब्बे तूर लावा जाए इमली। हाँ चला भइया, चला चला जल्दी। हाँ, हिलाए रहो भइया, हिलाए रहो सुखवा। दीका का डरिया हिलावा हो जल्दी, गिराई इमलिया। अरे बेटवा, ई आम थोरवा कि हिलाए देब गिर जाए। तूर तूर गिरावत है हमरे सब घुप्पा घुप्पा, बीने रहा तू फटाफट। हाँ भइया, बीने रहा जल्दी जल्दी, हमरे सब तूर के गिरावा जाता है। हाँ, हाँ, बीनत है, बीने चिंता ना करा तोहरे सब, बस गिराए रहा फटाफट जल्दी जल्दी। हाँ बेटवा, गिरावा जाता है, सब बीन लिहा। आधा झोरा तो भरी गया भइया। ठीक, और होइ जाए तब होइ जाए यार काम भरे। हाँ, इतने में तो भैया बहुत पना बन जाए। भैया तोहरे सबका पना खाए के होए तो आइ जाए हमरे घरे। हाँ, सबका नेवता दियत हई। तो यही बात पे भैया वीडियो के लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा। सुखवा गिराओ भैया, गिराओ, गिराओ। हाँ, हाँ, गिरावत हई भैया। तनी निचवा देखे रहा राजू, बहुत गंधौरा बा यहरी। हाँ, ई तो सही कहत है बे सुखवा, वही वरिया सार हो, वही वरिया, कौनो सार जैसे हगे बा। छेदी काका, तू तूर के यही हमरे वारी फेंका, तोहरे वारी हगा बा। हाँ, हाँ, ठीक है बेटा, ठीक है। हगा वगा बचाए रहे बेटवा, नाहीं त पता लागे ससुर सब भरभंड होइ जाए। हाँ, सुखे बेटा, और गिराओ, गिराए रहता यहरी बढ़िया गिराओ। घोपा, घोपा तो ऐसे तूर ले, घोपा सहित। अरे तूरत हई भैया, तूरत हई, तू तो चिंता ना करा भैया, तूरत हई हम। हाँ, हाँ, सुखवा, थोड़ी कहूँ तूर दे, बस झोरा भराए वाला बा। अरे कौन हुआ रे सारे? हमारी इमिलिया तूरत हा। अरे मोरी मैया हो, दर्शन दिनवा आई गे सार। अरे मोरी मैया, अब का हो भैया? अरे सारे सुखवा, भाग जल्दी उतर के। आई जा सारे, आवत है, बतावत है। पर ये ऐसी तैसी सारे हमारी इमिलिया तूर लेते हो, देख लो, आई जा सारे। अरे भैया लावा, हम इमिलिया लेके भागी, नहीं तो इमिलियो ना मिले एक्को। अरे मोरी मैया हो, कैसे कूदी? चला भागा भाई हियाँ से। अरे बनवारी भैया, कहाँ भागा हा? ए सारे यहीं रहा, लटका रहा वहीं दोनों जने। जात है अपने घरे। अरे बनवारी बेटवा, कहाँ जाता हो? आई जा सारे, कवन हुए पेड़वा चढ़ाए रो जा। अरे भाई, गिर, गिर, अरे बाबा, गिर गए। आई जा सारे, हमारी इमिली गिराता तो ना, ई ले सारे, ई ले। अरे भैया हो। अरे छोड़ दे भैया। अरे तनन तड़का है, हमारी इमिली तूर तूर ले जाता चुराई के। भाई, हमार कुल इमिलिया कैसे झर जाती है? ए, अरे भैया, अरे भैया, छोड़ दे, छोड़ दे। ये सारा, ई ले। ले रे चुलबुला माई, उतार, उतार सामान। जा जीजा, बहुत लेट कइ दिहा तू, कब से गा भाई सामान लइके लौटा हा। इमिलिया लाया है, इमिलिया? हाँ, हाँ, इमिलिया तो लाइन है। अरे, बिना इमिली के पना थोड़ो बने, एकदम ताजी इमिली लाए है। अच्छा, का भाव मिली इमिलिया? अरे चुलबुला माई, इमिलिया महंगी तो परी नहीं प्या, लेकिन एके भाव ताव जौन है, उन्हीं अब्बे अइहैं छेदी काका और सुखवा, उन्हीं सब बतइहैं। अच्छा, उतारा सब सामानवा, ले चला जल्दी बनावा पनावा ना शुरू करा। तनी सही घरे बनाए चुलबुला माई, काहे भैया लोग का सबका न्योता दे के आए हई हम। हाँ, कहो भैया, सब जने तो अउबे करबा पनवा खाए। नामू, नामू, अरे वाह, पनवा तो बड़ा जबरदस्त बना बा। अरे तो बनाए के बा, हम बनाए है अपने हाथे से। अरे ठीक है, ठीक है, ज्यादा तारीफ ना आपन करा। ठीक है, अरे मोटकी, ये तो ई बड़का कटोरा में अपना बैठी है लइके फुला फुल, और हमारे सबका वही छोटका कटोरा दे है। अरे पहले अपना खाते, अब और ले लिया, अब पूरा बड़का भगोना भर के रखा बा। हमार पेट बड़ा बा तो हम बड़के कटोरा में लियब। दीदी, तोहरे सब तो झूठे झगड़ा करे लागत है। ए सड़वाइन, झगड़ा काहे ना होए, बताओ तुही ना। ए सब कहीं देखत यहाँ छोटके कटोरा में देहे बा, और अपना मोटका वहाँ बड़का कटोरा लइके बैठी है। सामान हम लइके आयन बाजारी से, चाउर पिसाए हम लायन, इमिली के बंदोबस्त हम किहन। कहत है खाना खात के टाइम हमें डिस्टर्ब ना करा करा, नाहीं जो हमार मूड घूम जाए, अब्बे ही तुका कचरी डारब। अरे छोड़ा जीजा, नाहीं जहाँ खाए मिला बा, वहाँ ना मिले अब्बे। तुका कुछ हल्के खाइए दीदी, नाहीं तो और जितना मिला बा, सानित मार के खा। का बताई भैया, हमहिन कमजोर पड़ जाइत, चाहे चिसिये हमार कमजोर पड़ जात, नाहीं तब इनके मोटका के बताइत। आवा भैया, जवन मिला बा खाई। अरे पनवारी बेटा, पनवा बना हो। अरे बनाए तो हैं भौजी पनवा। करे तो नन जिंदा आइ गया। अरे बेटवा, तू का सोचा कि हमरे सब मरि गएन? अरे सुखवा, ई पट्टी वट्टी कस बांधे है इसबे? भैया देह नजारा बस। हाँ, मजाक के कौनो हद हुआ था। अरे हम सारे मजाक थोड़ा का थाई। जा बनवारी बेटवा, उहे सार दर्शन दिनवा बहुत मारिस हमरे सबका, बहुत मारिस। अरे तू तो भाग गया यार, पकड़ा गएन हमरे सब, बहुत मारे बा सार। अब वहीं सुई दवाई कराए का आवा जाता है, पट्टी वट्टी बंधवाई के। का भवा सुखिया भैया, ये चोट कैसे लाग गई तोहरे सबका? अरे भौजी पूछा ना, बहुत लंबी कहानी बा। पना जवन खाती है ना, हमरे सब कह दियनिया, ना तोहरे सबका पना खाए नसीब ना हुअत। का सुखी भैया, का कहत ह? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। आ दे मटका, ज्यादा समझा ना, दिमाग तो आहे ना, समझबू का घंटा। ए बेटवा, अब देर न करा, लावा पनवा दिया खाई हमरे सब। हाँ भौजी, लावा पनवा दिया हमरे सब खाई। बे सुखवा, चोट लाग बा तोहरे सबका, मीठा चीज ना खाए चाही, ई सब नुकसान करे। जब तक तोहार ठीक ना होए, ई सब पना वना रहे दिया खाए। अब दिमाग ना खराब करा बनवारी, सीधे में लावा पनवा निखारा, खावा जाए हमरे सब, चाहे हमरे सब मरा जाए, चाहे जिया जाए, लेकिन पना जरूर खावा जाए। एका बनवरिया के मन कहत बा मारी एक लात सार जाए को हरी पर है। सरवा मरवाई डारिस हमरे सबका। का सुखे बेटा, कुछ कहत हा का? अरे कहत का भाई बनवारी भैया, वह कहत है पनवा लावा खाई हमरे सब। अरे सुखे भैया, दियत हई, दियत हई, बैठत जा तोहरे सब पहले। ए चुलबुला माई, एनहन सारे खाए ना, टोना लगाए देंगे। हाँ, नहीं तो अपने सबका पेट चले लागे। हाँ दुल्हन, लावा लावा, आ तनी बड़ा बर्तन में दिहू थोड़िक सही करे। हाँ भौजी, हमहू का बड़े बर्तन में चाही, पना हमें बहुत नीक लागत है। अरे सुखे भैया, चिंता ना करा, सही करे बनाए है, सही करे, खा जा, पेट भर के खा जा। हाँ तो लाओ भौजी, लाओ जल्दी।